रात के 11 बज गए हैं, अबे हमरे भतरू आए नहीं ना, पता नहीं का करे लागे हैं। हम बड़ी देर से इंतजार करी थे कि कितनी जल्दी आवे, कितनी जल्दी आवे। या पूरी लाइब्रेरी में आग लगी पड़ी है, अब उनका कौनो अता पता नहीं ना। लागत है कि आए रहे हैं, दरवाजा खड़खड़ावत है। कैसे जाई, बहुत शर्म लागत है। बियाह कैली ना, लेकिन शर्म नाही खत्म भई मेहरारू के सामने। सैया, आ गयो? बोल बहादुर बोल, शर्मा ना, बोल, दिल मजबूत कई के। अच्छा बोली था। डार्लिंग, हम आ गएन। सैया, आ गयो? कब से हम तुम्हार इंतजार करी थे। कबिन से बोलाए थे, तुम औते नहीं ना, आओ बैठो आए के। भतरू, आयो बैठो। हाँ, बैठे तो हन। या का है तुम्हारे बगलिया बैठे हन? तुमका जान नहीं पड़ता है कि तुम्हारे बगलिया में को बैठा है? अरे नाही बहादुर जी, उ का है ना, नाटा भाटा भर के हैया हस, हमका जाने नहीं परत कि हमें बगलिया में को बैठा है। अच्छा, ये सब छोड़ो, जाओ और लंगा वहंगा बदल आओ जाए, तबे तो जान पाई हो कि कुल हम तुम्हारे बगलिया में बैठन। मोट मोट तो तुम घूंघट काढ़े हो, यही से समझ में नहीं आवत। एका कुल जौन है उतार आओ जाए, बदल आओ कपड़ा, तब फिर आके बैठो, तब समझ में आई कि हाँ को बैठे को नहीं बैठे। इतना कुल बोझ लादे हो, जाओ एका चेंज कर आओ तो फिर आओ। आ गई डार्लिंग, कपड़ा बदल के? तो इधर नेरे आओ, हुआँ काहे उतनी दूरी बैठी हो, हियाँ आओ। इतनी सुंदर मेहरारू हमका मिल गई हो, एकदम सुंदर, गोल मटोल, सुडोल हीरोइन जैसन मस्त मेहरारू, का बताई। अरे बाप रे बाप, यह तो आवत है। अरे रुक जा, रुक जा, रुक जा, आवत है। का आवत है डार्लिंग? कुछ बताइयो तबे तो जान पइबे। बिना बताए न जान जाइयो। ये का आ रहा है? बम रहा है, बम फूटा है, भुआं से। बम? अरे गैस बनाए रहा तो 5 दिन में का बम बम करत भुआं से। तुम सब नहीं पड़े थे का? हाँ, हाँ, सही कहा था डार्लिंग, गुस्साओ ना, वो सबके साथ हो जात हवे, हमें साथे होत है। हाँ, ढकेला ना डार्लिंग, काहे ढकेले लागो तुम? ये काली काली जुल्फें, हो, हो, ये गोरे गोरे गाल, हुआ है आज मुझे पहली बार प्यार, प्यार, प्यार। ये काली काली जुल्फें, ये गोरे गोरे गाल। अरे बाप रे बाप, ई तो फिर से आइ गए। अरे बाप रे बाप, कौन गाना सुनाई दीन कि हमार गैसिया उमड़ी आई फिर से। हे डार्लिंग। हाँ डार्लिंग, बोलो, आज तुम्हार दिन है, जौन बोल पाओ तौन बोलो। बोलो हमार करेजा, बोलो। तो फिर पाद ले। का कहेउ? फिर से आइ गए का? पाद ले। हाँ, अब की बड़ी जोर से आई। तो फिर पादो, बैठे हैं हम आराम से। बस करो, बस करो, बाप रे बाप, नाक नहीं दई जाते, अरे बाप रे, हे भगवान। बस, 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 जानू, अब ना पादब। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं जानू, ई तो कुदरती है, कुदरती। जब भगवान बम्बई दिए हैं तो फूटी तो है, तो पाद तो निकरबे करी। अच्छा होइगा डार्लिंग, आओ, आओ पास में आओ, हम गले लगाए तुम्हें चुम्मा लेत है। अच्छा देखो डार्लिंग, कुल करियो लेकिन पादियो ना, और नहीं तो पाद देहो तो कुल सब हमारे मुहना में भर जाई, भर। या कुल करम करियो ना, अगर तुम्हें पाद आवे तो पाद का मिरोर लिहियो, रुकी रहियो। ठीक है बहादुर जी, हम ना पादब, लेकिन हम कौनो जान के थोड़ी न पादित है, अपने मन से निकल जात है, तो यही में हम का कर सकित है डार्लिंग? हाँ डार्लिंग गुलब्बो, सही बात है, जब पाद निकलत है ना तो पूरा कमरवा एकदम गौंजिया जात है, एकदम नकुनवा नहीं दई जात है। तुम ऐसा पादेलू, ऐसा पादेलू कि तनको नकुनवे नहीं दई जात है। अरे बाप रे बाप। का भा गुलब्बो? Run. आहा, अरे बाप रे। का भा जानू? चुप, पाद पाद के एकदम से दिमाग खराब कइ दिहिस। तहिनवा से अब पूछती हो कि का भवा जानू? अरे हमरे मुहना में पाद और का भई? तो हमार कौन गलती है जो हमारे पाद निकरत है? तो गैस बनाए है तो पाद, तो मने हमारे पाद रोक लिया हो का? गैस बनाए है तो काहे गैस बनाए है? हगे वगे ना होई हो, यही से पदती हो भुआ, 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 भुआ। ना होए, हग दियो, हग दियो यही बिस्तरवा पर, पादे वाली देवाले खतम होई जाए। हैं, नहीं तो सुहाग रात का होई गए, एकदम पदनी रात होई गए, पदनी रात से हगनी रात होए वाली है अब। हैं, परेशान होई गए इनके पाद सूंघ सूंघ के। अब जाई जा हियाँ से, पादो खूब। हे बहादुर जी, आओ, आओ, अब ना पादब। का कहियो, अब ना पदी हो? हाँ, अब ना पादब। अच्छा ठीक है गुलाबो डार्लिंग। फिर आइ गए। अरे बाप रे, फिर से पाद मारिस ई पदनी औरत। लागत है कि पाद पाद के बेहोश कइ देई। का रे पदनी औरत, तू हमका पादे सुंघावे बरे रोकिस का तोय? हे डार्लिंग, चलो अच्छा, अब गैस वैस पे हमरे कंट्रोल होइ गा है, अब जितना पादे के रहा पाद लीना। अब डार्लिंग, एक ठौरी चुम्मी दइ दियो। नहीं, अब या कुल कुछ ना होई, चुम्मी उम्मी कुछ ना लीन जाई। ई तुम सुहाग रात के जगह पर पदनी रात बना दियो, पदनी रात। का रे पदनी, छोला भटूरा ज्यादा खाए लिहू रहे का? हमार शादी रहा है, हमारे तो बियाह होत रहा तो काहे छोला भटूरा ना खाई? छोला भटूरा, बर्गर, टिक्किया जितना रहा है बफर में, सब कुल हम खुद ठूंसा है। तो का हगे नहीं गइस का? हगे नहीं गइस? हगासी हो तो हग ले है बिस्तर पर, हग ले। सुहाग रात की जगह पर पदनी रात होई गए, अब पदनी रात की जगह पर हगनी रात कइ ले, हगनी रात। अरे डार्लिंग, ऐसे ना गुस्साओ, ऐसे ना बोलो। अरे गैस आया बन गए रहे, सब चीज खाए पी लिहे रहे, तही बरे गैस चढ़ गए रहे पेटे में, वही बरे पाद पाद के अब हमार पेट एकदम साफ होई गा हवे, हगे के जरूरत ना पड़ी, ऐसने गैस ये बाहर निकल गए है। देखे में तो एकदम सुंदर सुडोल हीरोइन जैसन लागत है एकदम गुलाबो, लेकिन निकली एकदम पदेड़ू पत्नी, पदेड़ू पत्नी जौन का बोला, पदेड़ू पत्नी। ऐसा है बहादुर जी, अब तुम्हार शादी हमारे साथे होई गए है और तुम हमारे पति बन चुके हो है। अब ये घर पर हमार हक है, ये बेडरूम कमरा में सब हमार हक है। हम जौनी कइत मन होई वह कइत पादब, जहाँ मन होई हुआँ पादब, चाहे पू पा ठुस ठस जस मन होई हम अस पादब। तो फिर पाद कस के, हम जाई जाए। हे डार्लिंग, सुनो ना, हियाँ आओ, एक बात बताई, एकदम सीक्रेट वाली। हाँ हाँ, बताओ, जल्दी बताओ। अरे बाप रे! ले सूंघ ले कस के, ले सूंघ ले, सूंघ ले, सूंघ ले। दोस्तों, वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कीजिएगा, चैनल को सब्सक्राइब कीजिएगा, कमेंट करना ना भूलिएगा। दोस्तों, वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कीजिएगा, चैनल को सब्सक्राइब कीजिएगा, कमेंट करना ना भूलिएगा।